बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, चलबू घसिया काटे कि नाई? अरे बड़की जिज्जी, ना जाए के होए तो बताए दियो, हमरे सब चली जाई। हे बड़की जिज्जी। हाँ बहिनी, आवत हई। हमरे सब खड़ी हई, इनके डलिये नाई सझुअत बाय। तोरे सब हमार जीव कचवाई दिए थी एकदम। दुई कवर खाना भी भारी कइ दिहे है। का बड़की जिज्जी, तू सझवा का खाए बैठ गई? सब खाना तीन दाई खात है, तीन जूनी, और बड़की जिज्जी चार जूनी खात ही। अब बहिनी चलित बा घास छोले, मेहनत नाई लागी, कुछ खाए पिए रहा तबे तो छोलब घसिया। हाँ जिज्जी, सही कहा थी। का जानी कैसे बड़की जिज्जी बैठ के छोल पावत ही, इतना बड़ा पेट लइके। कुछ कहा थे रे ललकी? अरे नाही जिज्जी, तुहा नाई कुछ कहा थे। अच्छा चलो, अब नाई देरी होत बा। हाँ हाँ, चलो जिज्जी। अरे हो देखो बड़की जिज्जी, गोठला जिज्जी तो पालकी लइके आवत ही। गोठला जिज्जी की खेतवा में पालकी तैयार होइ गए है, अबहीं तो हमरे तैयार नाई भय बाय। अरे का कहत ही दखिनहा, उहे दशा तो हमरो बाय। छीटे हई महीन महीन, लेकिन अबहीं तक जाम हइये नाई बाय। एक्को पेड़ पालकी जाम नाई, खेतवा में वदे नाई रहा, यही के नाते जम्बे नाई कीन। झिनकवा के बप्पा से सिंचवाए रहे रहन, के जाने महीना दुई महीना में जाम जाए। का बताई रे ललकी दखिनैया, पालकी देखि के तो हमार साग खाए के मन कहत है। अरे बड़की जिज्जी, तोहार मन साग खाए के कहत है, और हमार तो सकपहिता खाए के कहत है। राम दे, सकपहिता बनाए साल भर होइ गए। कहिए से अगोरित हई कि कहूँ साग देखी तो सकपहिता बनाई, और देखबे किहन तो जौने मनई के खेते में देखन एकदम अगिया पैताल बाय। अरे ललकी दखिनैया, पालकिया के सगवा, पालकिया के दलिया, राम दे कुल हमें नीक लागत है। अब कहिए से हमरो मन कहत है खाए के। चलो बहिनी, घसिया पतिया के चक्कर छोड़ो, जरा बची रही तो बाद में घसिया आ जाई। पहले चलो पालकी के व्यवस्था करी, तब घास काटब बाद में। अरे का हो गोठला बहिनी, पालकी फाड़ के ले जात हिउ? आहि रे दादा, अब का होई? सोचत रहन कि एन्हन दलिद्दरिनिया ना देखे पावे, लेकिन एन्हन तो रहिए में देख लिही। अरे का हो गोठला बहिनी, का अफसे में बरबराए लागिउ? अरे नाई जिज्जी, कुछु नाई कहत हई। तब बहिनी तोरे खेतवा में पालकिया तैयार होइ गए है का? अरे बहिनी, बताइ दियो तो इनके सब हमरे खेतवा में पहुँच जइहें। चलत हई, कहि दियो कि हमरे खेतवा में के ना हुए, केहू दूसरे के खेते में से लावत हई। हाँ? अरे बड़की जिज्जी, अबहीं हमरे खेतवा में कहाँ पालकिया तैयार भय बा? तब केकरे में से लावत ही बहिनी? अरे जिज्जी, वही झिनका के खेतवा में से लावत हई। गए रहन, झिनका अपन खत्ती उखाड़त रही, तो हम कहन चार पेड़ हमहू खत दे दियो, चलत हई आज सकपहिता बनावे। अच्छा। अरे जिज्जी, कुछ नाई कहा दियो, गोठला जिज्जी झूठ बोलत ही। अरे जिज्जी, हमरे में भय हुअत तो तुहें हम अपने न दे दी? चलो ठीक है तब गोठला बहिनी, कोनो बात नाई, जाओ बनाओ खाओ। लियो बहिनी, बहकाए लई गएन कौनो खान, अब्बे यहाँ से चली जल्दी। देखियो बड़की जिज्जी, देखियो केस कहत रही झिनका के नाई बोआ बाय पालकी, यही के बोआ बाय, और एकदम बढ़िया तैयार होइ गए बाय। झूठ कहती है कि तैयार नाई बाय और दूसरे के खेते में से लावत है। अरे ललका, तब तो और बढ़िया बाय। उ कैसे जिज्जी? अरे बहिनी, चलो अपने सब एक एक टोकरी पालकी उखाड़ लावा जाए। मान लियो जब के देखी ले और बताई दिया जाए कि गोठला, आओ अपने सब से पूछी। गोठला कि कहो बड़की जिज्जी, काहे हमरे में से पालकी उखाड़ के लायो? तब कह दिया जाए कि कहो गोठला, तू तो कहत रहे कि हमरे पालकी तैयारे नाई भय बाय, झिनकिया खेत से लायन है, तब कैसे तोरे में से पालकी हमरे सब उखाड़ लायन? अरे हाँ बड़की जिज्जी, अबहीं के तो दिमाग लगायु है। अरे बड़की जिज्जी, यही लागे चलो झटपट उखाड़ के लई आवा जाए, गोठला तो हमरे सबके अपने राह बताई दी। इहे कहत हई बहिनी, विनाश काले विपरीत बुद्धि। आओ चलो जल्दी से उखाड़ लिया जाए, पालकिया चलत है आज साग और सगपैता बनाई। अरे चलो जिज्जी, काहे खड़ी है? हाँ, हाँ, चलो बहिनी, चलो। कौनी ओर गई सब, कहूँ यस न हो जाए के सब हमार पालकिया उखाड़ उखाड़ी के लई आवे, लेकिन हम कहूँ के तो कही दिही है कि हमरे पालकिया नाय तैयार बा, लेकिन एन्हन चोटनिया के कौनो भरोसा नाय बा, कहूँ चली ना जाए, चली जइहें तो हमार पालकिया उखाड़ के कुल लई अइहें। देखी तो। ए ललकी दखिनैया, बहुत नीक नीक पालकिया है। हाँ जिज्जी, बहुत नीक नीक बाटे। ई गोठला बहुत झूठ बोलत ही। चलो यहीं से जल्दी से पालकिया काट के ले चला जाए और सगपैता साग बना।